और बताओ ललिका, अपने ससुरारी का हाल चाल, कैसे रही बहिनी? आ कैसे तहार सास ननद हईनी कि हई ना? आ देवर ओवर सब ठीक ठाक हैं? आ बढ़िया से रहती हो ना, कौनो दिक्कत तो नहीं है? आ हमार जिज्जी, काव बताई तुमसे अपने घर का हाल हम। अरे कहब न त कहनी बिकाई, कहिए कि अपने ससुरारी क बुराई करत ही। आ जवन मेर हमार ससुरार बा दादा, दाई रोजी ना करे केहू को मेर का ससुरार मिले। भगवान केहू के न दिए ऐसन ससुरार। आ काहे ललका, काहे ऐसन कहत ही तू दादा? काहे कहबू त कहनी बिकाई? अरे बताओ अपने घर का हाली। आज बैठन बनी चिंते त हम कहेन चलो ललका क हाल चाल ले ली। आओ, कम से कम दुइ चार बात कहि लेब त ललका जीव का शांति मिल जाई। आ हमारे जिज्जी, हम काव कही, हमरे घर का कहानी ई मेर है ना कि सुनबू तक दांते तरे अंगुरी दबैबू। काव बताई, आज जब सुबेर हुई, आ दोनों महतारी बिटिया पंचायत करे बैठ जइहैं। खूब बुराई करिहैं, हमरन का खूब बुराई करिहैं, जितना पतुआ है सबका बुराई। आ ओकरे बाद तनिको कौने काम में लेट होई त हजार हजार गारी। आ कनफुसकी उ नंदिया जवानी कनफुसकी हर वक्त करा करी, हर वक्त अपने माई चढ़ाए रही, आ हर वक्त हमरन के गारी दबावा करी, दबावा करी। आ बड़की जिज्जी काव कही जीव कचाई के, यह मन कहा था कि वह घर मा दोबारा लौट के ना जाई। लेकिन एक ठो मजबूरी बा, महतारी बाप बांध दीन खूंटा से, तब का करी, अब कौनी दुनिया में जाई, समझ में ना आई आवत। अब का करबू ललका, का करबू बहिनी? आ जैसे बीते वैसे बिताओ। अब तो शादी बियाह होइ गए बहिनी, एक एक लड़के होइ गए, कहाँ छोड़ के जाबू? अब चाहे नीक हुए, चाहे बेकार हुए, अब काटे त वहीं बाय। अच्छा ई बताओ, तो खाना वाना ढंग से दिया थिन कि नाई? अब काव कही हमार बड़की जिज्जी, हम कही थे ना तो हमरे रोवाई आवत है। इहे मना कहा थे कि खूब रोई, जवन गत करत हिन ना। अब कैसे महतारी बाप से कही, वनहु दुखी होइ जइहैं। इस नाई कुछ कही बड़की जिज्जी, यही कही थे अपने जियरम दबाए के राखे रही हुई, जैसन जे करी वैसन वह भरी। अब बहिनी कावना धूरी से लड़ाई करत ही नंदिया। अब बुढ़िया हर वक्त ताना मारी, दिन भर पियल लेत है, पियल के बैठी रहत है, सोई रहत है, कौनो काम नाई देखात तोरे। अब बड़की जिज्जी चौरा पिसना त नापि के दियत ही, एक्के दाई खाए भरे को त बड़की जिज्जी। आ कहियो कहियो ना बड़की जिज्जी भूखे रह जाई थे सबका खवावे बदिया। लेकिन तबो नाई सोचती, तबो नाई सोचती कि ललकी नाई खात हुई। आ बड़की जिज्जी तबो हुआं से दोबारा खाना बनाऊ मांग लियो, त कह रहे बरवे लायक डाल दियो, का करबू, बरवे लायक डाल दियो, तहन का पेट नाई ढाका हुए। ऐसे बड़की जिज्जी कहा थी, का करी, जैसे तैसे बिताई थे जब तक चलत है, ओकरे बाद नाई रह पाई तो कह देब कल्लू बप्पा से कि कल्लू बप्पा हमरे बस के नाई, हम लेके अलग हुओ, आ नाई तो हमरे नैहरे छोड़ दियो। आ हाय रे मोरी मैया, ई हाल तोहरे घर के है दादा। ई बुढ़िया इतनी हरामिन खतरहिल बाई ददई कि मने पतुआ तनिको कदर नाई करती। हमरे बूढ़ा तो ऐसा नाई है ललका, हमरे बूढ़ा तो जीव दिहे रहत ही बहिनी, खाए पिए खाई थी। आ संझा सुबेरे पूछा करिए मोटकी खाए कि नाई खाए, ना खाए रही बहिनी ना, तब अपने नाई खाइहैं, कहिए कि का ना है, जब तक हमरे मोटकी ना खाई ली तब तक हम खाना नाई खाब। आ का जनी कैसे तोहरे बूढ़ा के हजम होई जात है। आ हजम का कहा थी बड़की जिज्जी, जानत हो, अरे हमरे दुइ दुइ चार चार दिन ना खाई ना तो नाई पूछिहैं कि तोनन खायू कि नाई खायू, भूखे मरत हो कि का करत हो। ऐसन मेर के कटकरेजी हमारे ननद और सास ही बड़की जिज्जी, तोसे हम काव कही। आ हमरे कल्लू बप्पा हाँ सुबेरे ड्यूटी चला जइहैं, आ घरे संझा क अइहैं तो उन्हें का मालूम कि ललकी साथ है का हुआ थे, का नाई हुआ थे। आ बड़की जिज्जी जब कही थे ना, तब मनबो नाई करते, कहीं ऐसन थोड़ी करत हुई हमार अम्मा, हमार बहिनी है। लेकिन बड़की जिज्जी कहियो जब आँखी देखिए तब उनके आँख खुली, बहिन नाई समझ में आवत है। यह देखा दूनो जनी बैठ के गप्पे छाँटे हई, यानी कि दुई जन का और कौनो काम नाई रहत। जैसे ललका ससुराल से पहुँची है, आ जैसे बड़की जिज्जी बैठ जइहैं हाल चाल लिए। आ बड़की जिज्जी जैसे कितना घनिष्ठ दोस्ती, कितना घनिष्ठ मित्रता बाय। चली, हमहू ली मजा, इनके लोग का बतुआत ही। आई भागा बहिनी, ऐसन तो नाई करे के चाही, जौन मेर करत ही तहार बूढ़ा। अब बुढ़ऊ नीक है कि नाई? आई बुढ़ऊ त नीक होइहैं, जब बूढ़ा खतरैली त बुढ़ऊ नीक होइहैं। का ऐसन हुआ थे? जेकरे घर मा बुढ़ऊ नीक होते, ओकरे घर मा बूढ़ा नाई, और जेकरे घर मा बूढ़ा नीक होते, ओकरे घर मा बुढ़ऊ नाई। तो तोरे बुढ़ऊ का हाल है? अब बड़की जिज्जी, बुढ़ऊ तो नीके है, बुढ़ऊ जानत ही जीव दिहे रहत है। अब बुढ़ऊ ना, का ना है, लड़कियन बच्चन का हर वक्त खिलावा करत है, चाय पानी दे दिया वही नहीं तो चाय पानी बढ़िया से पी लिया, कुछ नाई बोलते। हमरन का मुहात है बुढ़ऊ, बूढ़े खाली है खतरेल। अब बुढ़ऊ ना उतना खतरेल नाई, जौन नंदिये हैं हमरे नंदिये भतरा काटिन, वन्हने बहुत खतरैली, वन्हने चिढ़ाए के, वन्हने बढ़ाए चढ़ाए के, ई मेर फुसकी फुसकी मरिया कानम कि बूढ़ा सनक जाती, अब बूढ़ा ले लिए सीधा बुका लेके चढ़ी जइहैं हमरन के ऊपर। अब बड़की जिज्जी का दूनो जनी बैठ के बतुआत ही, आ ललका जिज्जी के पाए जाती तो तू तो गच्चे हो जाती एकदम से। तब का करी दखिनाही, ललकी हमरे बचपन के सहेली हुए, आ इतना दिन के बाद मुलाकात भा है, ससुरारी से आई है तो हाल चाल ना ली। आ हमरे दुनो जनी जब बतुआ ली तो अपने अपने दिल के बात ना, तो हमरन का जीव हल्का होइ जात है। आ तहरे निहाई तो नाई है ना कि दूरे दूरे भागी रही। आ तू कहाँ गई रही हो? ई मुड़वा का धरे हऊ? आ हमार जिज्जी, हमरे बूढ़ा जवन है ना, लल्लान है, कहत रही कि का ना हम मिर्चा बनाई दियो, अरे जवन का कहत मिर्चा साज दियो, त वही गए रही खेतवा में तूरे, इतना तूर के लायन है। अब जाई थे नेबुआ तूरब, तब सजबै। ललचान है, कहिया नाई कान के करे घरे देखी के आई है, उनका लार टप टप टपकत बा। अब कहती रही बनाई दियो, त हम कहन ठीक बा बनाई दी, जाई तूर लाई, नाई बाद मा जइहे घरे घरे बुराई करिहे कि का ना है बनाई बनाई के इस कहे रहन। कहूँ अपने बूढ़ा के बुराई करत रहे, तो बूढ़ा वैसे हैं का, जैसे ललकी के बूढ़ा हैं? पूछो न गत बड़की जिज्जी, घर घर के कहानी है। ललके के बूढ़ा खाली नाई वैसे हैं, सबके बूढ़ा वैसे हैं। कहूँ 100 मा 10 ही जन के बूढ़ा नीक हुआ थी, आ सबके बूढ़ा, सबके ननद नाई, सबके घर के इहे कहानी है। अब बूढ़ा नीक है तो ननदिये मार के बर्बाद कर देती, घर बिगड़ायल हुआ थी। काहे का करे घरे अपने अपने घरे जाते नहीं, बैठी रही है नैहरे मइहाँ। आ जब जाए ससुरारी तब पता लागे कि ससुरारी का हाल है। कहियो जब बनहु केहू पतुआ बनी है तब पता लागी, अबहीं नाई लागी बड़की जिज्जी। सही कहा थे दखिनाही, सही कहा थे, जब परा परी तबे पता चली।